दिल्ली दिहलस दिल में दर्द, गइले कमाए घर से मरद। सौतिन पे जाके लोभा गइले राजा जी, हमरो सुरतिया भुला गइले राजा जी, हमरो सुरतिया भुला गइले राजा जी। जनती जो पहिले जाए ना देती दिल्ली, घरही में रखती लगा के हम किल्ली। मुखवा के धूर अपना आँचल से बहारती, ललकी चुनरिया हम सैया के ओढ़ौती। लंबी चोटी में लपटा गइले राजा जी, हमर सुरतिया भुला गइले राजा जी, हमर सुरतिया भुला गइले राजा जी। वाह दखिनहा वाह, वाह, तू तो कमाल कइ दिहु। का होइगा जीजी? मने एतना मस्त गाना गाई कि तोहरे पिछोरवा खड़ी होइके खाली हम गनवा ही सुनत रहि गएन। हम खोइ गएन गनवा में, हमें पता ही नाहीं कि हम कहाँ कहो सीढ़िया ढमलियाए गिरेन नाहीं। अरे जीजी, चुटकी ना लियो, सीढ़िया ढमलाए गिरियो नाहीं। अब यह हुआ चुटकी लियइथे, चुटकी नाहीं लियइथे, सही कहिथे। एतना मस्त गाना गावत ना तू तो स्टेज प्रोग्राम करे भरे गावत हो। अब जीजी अइसन है ना कि हमार गलवे खाली नीक है, सुरतिया तो भगवान हमें दिहिन नाहीं, यही के नाते से हम स्टेज प्रोग्राम में नाहीं जाई जीजी। अब ललका के नाहीं हमहू तो होई, चमकन होई, लटकाए होई, बार दुई ठो झुलाए रहित, ठीक है, और सुन्नर गाल होत तब जाइत हमहू चमक धमक के गावे। अब बस जीजी हमें के सुनी, के हमार देखी? हाँ, ई हऊ बात है रे दखिनहिया। आजकल जीजी देख लियो, यूट्यूब देख लियो, फेसबुक देख लियो, जेकर सुन्नर गाल है तेही बढ़िया वीडियो चलत बाटे, चाहे वो सिंगर हुए, चाहे वो एक्टर हुए, चाहे जे हुए। और जे ओतना सुन्नर नाहीं है जीजी, चाहे ओकरे अंदर चाहे जेतना कला हुए, केहू देखही नाहीं जात है। कला के कदर नाहीं रहि गए हमार जीजी। सही कहत है रे दखिनाही, सभे तो नाहीं लेकिन 90% जे सुन्नर रहत ही तेही चलत ही। लेकिन एक बात है रे दखिनहिया, तब तो हमहू के मशहूर होए के रहा, काहे से सबसे सुन्नर एम्हा हमही लागित है। नाहीं बड़की जीजी, तू मशहूर है। सभे कहत है कि गरिया में सबसे फास्ट गारी वनही देत बाटी बड़की जीजी है, और बहुत चुन चुन के गारी देती है, बहुत नीक गारी देती है जीजी। अभी है तू गारी में मशहूर है जीजी। भतरा काटो नहीं तो, तू तारीफ करत हो कि हमार बुराई करत हो? अरे जीजी, तहार बुराई करे के हमार हिम्मत है? आज भंडारा है, आज भंडारा है, आज भंडारा है, आज भंडारा है। ई कौन गाना हो रे कलुआ? बड़की अम्मा गाना नाहीं हो, बताई तो है सबके हियाँ। अरे दखिनहिया उठाओ तसला असला रे, हमरहू सब चला जाए। बड़की दीदी काव कही ना, तू नाहीं रह्यू, हम वैसे गई रहन, ले आए ना भंडारा, ये काव कुल देखो, एक कटोरा पूड़ी पकौड़ी, अब ये बूढ़ा खरती खाली तनी भर दाल भात बनाई देई बस। कहो भतरा काटो दखिनाहा, तुहाँ हैजवा माई लपोट के लइके चली जाए। ई बताओ, जब कहूँ भंडारा रहत है, चाहे जिगिरिया रहे, चाहे गिन्नी नगर रहे, बभनान तक ही भंडारा रहत है, गौरा चौकी, सादुल्ला नगर, हम तुहें बताइत है। और यहाँ चनरदीप के वहाँ तक डुमरियागंज तक भंडारा रहत है, तो हम तुहें बताइत है, 10-20 रुपया किराया दे के चला जात है, ले आवा जात है दो तीन जून के खाना। और ये तू यही पोखरवा गए रहू लावे, तो हमें काहे नहीं बतायो? ए जीजी, भंडारा के सुन ली था ना, तो वो कटोरवा ले ली था, जाई था, पूड़ी भराई लाई था, सब्जी भराई लाई था, डल्लू वाला ली था, डल्लू। अब आराम से धई के लेके चली आई था, दो तीन जून खावा जात है जीजी। नहीं, नहीं, कुल बात छोड़ो, ई बताओ, तू बतायो काहे नहीं भंडारा रहत हो? अरे हमार जीजी, हम जानी तू अगहिए गई होबू, भंडारा तो सुन पावत रहू तो भागत रहू जीजी, खाला उतान तुरंत, ना गोड़ देखो ना हाथ देखो, जौन सामान पावत रहू तौने लेके भागत रही जीजी, तो हम जानी तू गई होबू, तो यही नाते हम जीजी नाहीं तुम्हें बुलायन। एक बात बता दी दखिनहा, खाली तहारी बहानेबाजी हुए और बिना तुम्हें बुलाए हम कौनो भंडारा में गए नाहीं हुई जानी। और अपनो कचर कचर पूड़ी भरी था, तोहरो दोनों जनी भरवाई दी थे तसला, सब्जी भरवाई दी, खीर हलवा जवन कुल रहा कुल भरवाई दी बाटे। और बताओ ले हाल, आज भंडारा रहा और तू हमें बुलायू नाहीं, हमहू जाई थे लेके, अब खाना नाहीं मिली, मिली खाना या नाहीं मिली, जिगिरिया चली जाब, मिली खाना, लेकिन फिर बताइब हम भतरा काटो तुहें। कहा दखिनहा, तो चली गयू ले आयू भंडारा खाना, लेकिन हमें नाहीं बतायू नहीं। का बा हो ललका, तुहू गई ले आयू, नाहीं बतायू? अरे हमार जीजी, हम लई नाहीं आयन, हम जनते नाहीं रहन। उ तो हमार पिंकी गई रही लावे, तब हम कहन कि बच्ची कटोरा उटोरा ले आए होते, तो कहिस कि मम्मी खनवे नाहीं है, और गयन देखेन तो खनवे नाहीं, अब सब खाना खत्म, हंडी बटुली कुल धोए धांग माज के लाला दुआरे धरा है। अब तो हम कुछ नाहीं जानी, अब हम कुछ जानित नाहीं, हमें दखिनहा खाना दिया है, अब हमें चाहे जहाँ से दिया है, हम कुछ नाहीं जानित है। बताओ भंडारा खाना और खत्म होई गा, हइये नाई है। अब हम नाई जानित, हम्मे दखिनहा खाना दिया है। हे जिज्जी, ऐसन है ना कि यही तू खाई लियो जिज्जी, बड़े जने के कह दे, ई खाई ले हमरे यहाँ, हम ले आई सा एक हर खाना। लेकिन दखिनहा उहे हमार हन, तुहे बोले, हमें पूछन बात है, जानियो, उनके दुलहिन से, लाला के, लाला दुलहिन कहिन है कि बड़की जिज्जी खाली नाई लेके गई है खाना, पता नहीं कान काहे नाई आई। और दखिनहा एक कठरा पूड़ी हचकौआ भर के, और एक बाल्टी सब्जी, और आधी बाल्टी खीर, और आधी बाल्टी हलवा लेके गई है। तब हम तोहरे हियाँ आने खिचड़ी तब बताई थे कि कहो दखिनहा, हमसे कौन दुश्मनी रहा, तो भंडारा में तू बुलायु नाई हमें कि चली खाना ले आई। अब जिज्जी बोल चाहे जौन लियो, भुलाई गए, नाई याद रहा, नाई तो हमहू तोहरे सबके साथे जाई त पइबे ना करीत। लेकिन जिज्जी जब हम आयन है तो एक डेग भरि के पूड़ी हचाका धरा रहा, ठीक है, एक डेग हचाका भरि के सब्जी धरा रहा, आधा डेग हलवा धरा रहा, एक डेग खीर धरा रहा। हाँ, तो ऐसन हुए, जब दखिनहा वहाँ ले ले भर भर कठरा जइहैं पूड़ी, खीर, सब्जी, हलवा ई, तो ई तो माता जी के बस की है कि खाली अटावे सबका, नहीं तो केहू बस के नहीं है कि अटाई दे हैं। लेकिन सुन लियो दखिनहा, आज तारीख से तू कहूँ जायो, भंडारा खाना लावे, या कहूँ कुछ लंगड़ बटत रही लावे, तो हम्मे बुलावे कहे, और हम कहूँ जात तुम्हें भतरा काटो नहीं बुलाई। ई काहे जिज्जी? ई काहे ना, ये का हूड़ पटाई से जान लियो। जे दाई तू हम्मे नहीं बुलाई, ते दाई तू नहीं बुलाई। तू से पहिले हम जिज्जी जाने रहा, पता लगाए रहा, हमरे कलुआ, हम खुद ले आई। फिर दोबारा चलब तोरो सबके साथ ही ले आई।